या चप्पल, जूता, सैंडल सिवाइ लिया, जौने टूटा है तौने लाओ सिवाइ लिया। चप्पल, जूता, सैंडल। भैया, वो सी देते हैं, सब टूट गया बा। यार, हम बर्तन बेचत है, तहार चप्पल थोड़को सियब। तब का बार मिला रहे, मुले का लात रहा, चप्पल जूता सी दे, चप्पल जूता सी दे। का करी, जबले अल्लाह ने के वाया ना हमके बर्तनों एक बहाने बेचाई, सब चलाइए लगे। आगे गाँव आइ गे, वहीं बेचे शुरू करी। ए, कराही, टिफिन, छन्नी, चिमटा, बाल्टी, लोटा, तावा, गिलास सब लइ लिया। बर्तन लइ लिया, बर्तन। जेकरे मुर्गा, अंडा, मछरी, बकरा, खसी बनवा के बर्तन चुक गा हो, बर्तन हमसे लइ लिया। बर्तन लइ लिया, बर्तन। जेकरे टूटा फूटा बर्तन होय, हमसे बदल के नया बर्तन लइ लिया। अउर जेकर मेहरारू बर्तन फेंक के मारत हो, आपन पुरान बर्तन बेच के हमसे नया बर्तन लइ लिया, इज्जत से नाहीं लियागत। बर्तन लइ लिया, बर्तन, वीआईपी देसी नंबर 1 बर्तन। ई बाल्टी रखा बा, का भा के देखात नाहीं बे, देखात नाहीं बे, के बाल्टी चुरा लिया, आगे चल के बढ़िया दाम में बेच देब। बाल्टी, कराही, लोटा, बर्तन ले लो, बर्तन। बर्तन ले लो, बर्तन। नंबर 1 का बर्तन आ गया आपके गांव के मोहल्ले में, गली गली में। बर्तन ले लो, बर्तन। खसी वाला बर्तन, बकरा वाला बर्तन, बकरी वाला बर्तन। बर्तन ले लो, बर्तन। जेके मेहरारू बर्तन फेंक के मारत हो, हमसे बर्तन पुरान बेच के नया लइ लिया। ई बर्तन तोहका कभो ना लागे। के बहुते नहीं आई बे। या चप्पल, जूता, सैंडल सिवाइ लिया, जौने टूटा है तौने लाओ सिवाइ लिया। चप्पल, जूता, सैंडल। भैया, वो सी देते हैं, सब टूट गया बा। यार, हम बर्तन बेचत है, तहार चप्पल थोड़को सियब। तब का बार मिला रहे, मुले का लात रहा, चप्पल जूता सी दे, चप्पल जूता सी दे। का करी, जबले अल्लाह ने के वाया ना हमके बर्तनों एक बहाने बेचाई, सब चलाइए लगे। अच्छा, बर्तन दिखावा। बर्तनवा? हाँ। रुको, दिखावत ही। देखा, जौन हमार बर्तन है, ओकर दाम एक नंबर का है, बर्तन दुइ नंबर का है। बर्तन दुइ नंबर का है? हाँ। नहीं, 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 मतलब बर्तन एक नंबर का है। एमे जौन बर्तन में तू बनउबे, मुर्गा, मुर्गी, बकरी, बकरी, सब कभो ढंग से बने ना। यार, जब ढंग से बनबे न करे, तब का के लेब हम? अरे यार, मतलब नंबर 1 बने। जौन प्लेट देखत है का ना, हाँ। जौन जहाजी उड़त है, हवाई जहाज ये, हाँ, हाँ। ओकरे प्लेट की बना बा। अच्छा। एका चाहे आगी पे जलाओ, चाहे गैसी पे, ई कभो जले ना। एमन चाहे चढ़ पूरा परिवार में कूदे, फुटबो न करे। नहीं यार, अबे जिन कूदे, हाँ। बाद में कूदे, बाद में, जब हम चला जाए। तो ठीक है। कहते ही? हाँ, कहा। अगर तहार मेहरारू तोहका मारत हो बर्तन फेंक के, तो आप पुरान बर्तन बेच के हमसे नया बर्तन लइ ले, कागज के बनहन लागे ना। कागज के? हाँ। तो ठीक है, अब जाते लेके आउब हम। जा, दौड़ जा, दौड़ जा। हाँ, उनका एक बढ़िया दाम बताओ, उनके पूरे चूतिया बने, पूरा सामान लेके चला जाए। ए यार, आराम से आवा। ले, ले। कहते ही? हाँ। देखे, हमरे बर्तन कै रुपये भा और तोहरे बर्तन कै रुपये भा। रुका, बतावत है, सबर करा। देखा, जौन तोहरे बर्तन के पैसे है, ई 50 रुपये लागे, जौन हमरे बर्तन के पैसे, ई 5000 रुपये लागे। यार, हम तोका पूरा बर्तन आपे लाके देते सिर्फ 50 रुपये, और तू एक छोट भाई पतीला देता है मात्र 5000 रुपये के। अरे, क्वालिटी देखा यार। क्वालिटी देखा रहा, रुका, हम और ले जाते, ठीक है? क्या लेके आओ जल्दी से। इनका चूतिया बढ़िया से बनाऊ। 500 पतीला 5000 में। क्या? यार, बसना बड़ा गंदा दिखाता है, केथे कहा है? वो लैट्रिन वाला बाल्टी है, वो लैट्रिन वाला लोटा है। चला ठीक है, लैट्रिन वाले एक 2 रुपये लगा देते, 52 रुपये। 52 रुपये। और को? ले आके 5000 रुपये दे। अरे देखा, पहले क्वालिटी देखा यार, लागत ओकर ना मेहरारू फेंक कर तहार मारे। अगर लाग गया ना तो क्या वो ना करे, ठीक है? ठीक है, आवत जात रहे, मिल ले है। एक मारब। ठीक है। ले पैसे 5000। चलिए हम आऊ। ओ कराही, तावा, टिफिन, बाल्टी, कलछुल, छन्नी लइ लिया, छन्नी। का भैया, केस खड़ा डंडा उंडा लइके? अरे भैया, का बताई, एक में बर्तन बेचे वाले एक हफ्ता पहले हमरे हियाँ आए रहे। हाँ। उ कहत रहा कि अगर तोहार मेहरारू तोका बर्तन फेंक के मारत है, बर्तन लागत होई ने, हाँ, तो ले हमार बर्तन ले ले, कागजे का है। साला इतना तेज फेंक मारे, एक के बार कपड़े फाड़ी गई। अच्छा, वो पट्टी बनाया है? हाँ। ये तो सरवा यार हमरे बात है, मैं लइ रहे। अरे, भागा।